ए बेटवा, बेटवा कहाँ गए? आवत ही पापा। का भा? यार बेटवा तोरे अम्मा तबीयत उबियत बहुत खराब रहा था और कपड़ा उपड़ा धोवत समय यार हाथ और बहुत दर्द करत है यार। बस पापा टेंशन जिल्ला, हम भी आ गई तैयार बटे। वॉशिंग मशीन के बात करते ही हरदम उल्टे सीधा सोच रखा था।